मलकिन, ए मलकिन, मलकिन हौ, का करत हिउ? भली नहीं के घरे ही घुसरी रहत हिउ, इनाई तनी आराम कइ लेई बाहरे बैठ के। मलकिन। का हुआ झिनकुआ के बप्पा? का चिल्लात हौ? इहे भीतरा रहन, कुछ झारत बहारत रहन, जाली जाला लाग गए रहा, कुछ छड़ावत रहन। बताओ का हुआ? आखिर जलियो नाई छड़ाई त नाई ठिकाई ना। हम नाई चाहित कि हमरा घर में जाला लाग रहा है और हमार मर्द कर्जा में डूबा रहा है। अच्छा, तू नाई चाहत है कि तहार मर्द कर्जा में डूबा रहे, त हमहू हमारे रानी नाई चाहित है कि तू दिन भर काम कइ कइ के एकदम थकी जाओ। अरे झिनकू बापा, जब आपन काम हो तो कौन थकान के बात है? काहे, काहे थकान के नाई बात है हमार रनिया? दिन भर करते रहत है, हाँ, तनको भी अपने बारे में सोचतिउ नाई, दिन भर करा करत हिउ, करा करत हिउ। थोड़ा अपने भी बारे में सोचो, जानियो, जब अपने बारे में सोचबो तब तो हम ठीक रहब, जब तू ठीक रहबो तबे हम ठीक रहब, ना हमहू ना ठीक रहब। एक काम करो, ई झाड़ू वाड़ू हमें दियो। चलो, चलो तू आओ, बैठो, बैठो, तू तनी आराम करो, अपने सेहत पे ध्यान दियो। हाँ, नहीं दुबराए बुराए जाबो कहूँ, तब सब हमरे ऊपर हँसिहैं कि देखो फलाना अपने मेहरारू तनिको ध्यान नहीं दिया था, और देखो मेहरारू इतनी गोल मटोल सुंदर रही नीक के, और देखो दुबराए कांटा भई गई। तो काहे हमार बेइज्जती करावे चाहत हू? आओ, आओ बैठो खटिया पे, तुम्हें कामे बूते का चिंता लिए जरूरत नहीं है। ई फलानवा है ना, सब कइ के धई देई। हाँ, अब अच्छा, ऐसे तू बैठी रहो। अच्छा, हम बैठी रही तो घर कमवा के करी? फिर वह कामे चिंता, अरे कामे के मारो गोली, हम है ना, हम सब कुछ करिए, बस तू ऐसे बैठी रहो, और जी करत ऐसे तुम्हें हम निहारत रही। इतना सुंदर तुम्हें भगवान बनाई के भेजे हैं कि का पूछे खाए। सही में बहुत अनोखा चीज हमें भगवान दिया है। तू भगवान के बनावा हुआ बहुत खूबसूरत तोहफा हो, बहुत सुंदर है तू, बहुत सुंदर। जा झिनकू पापा, हमरे बहुत लाज लागत है। अरे लजात हो तो और गजब का लागत हो। सही में मन कहता तोहरे ऊपर अपन जान निछावर कइ दिया। चुप हो जा झिनकू पापा, हमें तो इस सोच के बहुत डर लागत है। हम एक शब्द न मुंह से निकालो। हाँ, हमें तुम्हें खोए के बहुत ज्यादा डर बाटे। बस भगवान से ये मनाई थे कि तुम्हें कुछ हुए से पहले हमार जान निकाल लियो, पर हमरे पति का कुछ ना हुए दियो, कुछ ना। अब कबो भी मरे का नाम ना लिहो, बताई देत है। अरे यार रानी, तू तो झूठे मूड खराब कर दिया थी फोकट में। हम कही तो का है ना कि ई खूबसूरत तोहफा के ना, हम सोची थे खूबसूरत तोहफा दे दे। काहे से सावन चलत है तो सबके हाथ में देखो तो हरी हरी चूड़िया, हरी हरी साड़ी, तो हम चाहे थे कि अपने मेहरारू के हरी हरी साड़ी, हरी हरी चूड़िया लाई के दे दे। तो ये हमार रानी, एक काम करो, तू यहीं बैठी रहो, ठीक है? और हम जाए थे मार्केट में की तोहरे कत्ती चूड़ी और साड़ी लेके आई है। अपने हाथ से तुम्हें चूड़ी पहिराई और अपने हाथ से तुम्हें सड़ियो पहिराई। हाँ, हरियर हरियर। काहे से सावन चला तो जब हरा चूड़ी, हरा साड़ी पहिबू ना, तो बहुत खूबसूरत लगबू। और भगवान भोलेनाथ के कृपा तोहरे ऊपर बना रही ना। तो हम जाए थे, झाड़ू वाड़ू रख दे था, और तुम्हें काम बूते एको करे के जरूरत नहीं। अब हम आए, 2-3 घंटा ले लागी हमें कम से कम, काहे से जाब, पसंद करब और फिर आई तो टाइम लग जाई। लेकिन हाँ, एको काम ना करियो, तू बताई दी तो यही दुआरे बैठ कर बैठी रहू, आराम करियो। और अब हम आई थे तो हम साथे साथे काम करवाई लेबै, ठीक है? जो हुक्म हमारे राजा जी। सही में भाग्य से पति और सौभाग्य से इतना प्यारा पति मिला है हमें। सही में भगवान भोलेनाथ की कृपा ऐसे सदैव हमरे ऊपर बना रहे। इतना प्यार करे वाला पति किस्मत वालन का मिलत है। हम बहुत खुशकिस्मत वाली ही जौन हमें इतना अच्छा पति मिला है। हमेशा हमार मुँहे निहारत हिन, हमारे तबियत पानी के बारे में सोचत हिन, हमार बहुत ख्याल रखत हिन, बहुत ख्याल, हमसे बहुत प्यार करत हिन, हमार पति बहुत प्यार करत हिन। कबो भी हमें कोनो कष्ट नाई हुए दियत हिन। और तो और मर्दन के कोनो काम थोड़ी ना है करे के, लेकिन तभी वह अगुआन हथिन कि ला हम कह दी, ला हमो कह दी, तुहे नाई करे के। हमें एकदम राज रानी बनाए के रखे हैं, राज रानी। सही में बहुत अच्छे हैं हमारे पति, बहुत प्यारे हैं। लेकिन ये का सोचत है कि हम इनसे काम कराइब? हम इतना बुरी पत्नी ना है। हाँ, अब ये गए हैं मेरे कत्ती चूड़ी और साड़ी लावे, तो हम हरियन जौन काम है फटाफट कुल निपटाई के धई दे। जैसे ये आवे तो सारा काम निपटा रहा, आराम से हमें चूड़ी पहिरावे और साड़ी पहिरावे। ऐसन जिंदगी का कौन फायदा है जब गोबरे में बीताए? हाँ, जीव कचाई रहा है गोबर पाथत पाथत, और न जाने कितना गैया भैंसिया हगता हुई हम नहीं समझ पाई था। हाँ, खच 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 हगती, रोज लाई था पाथत। सुबेरे संझा पाथी था तबो नहीं बरात है, एकदम कचवाए के धई दिया है। हाँ, घर वाले तो कचवाए हैं और भैंस गोरू तो कचवाए हैं। मार तो कहूँ छुट्टी नहीं है। नहीं का सोची था चलो आज पाथ दिए, बिहान नहीं इतना पाथक परी, लेकिन बिहानो होता नहीं पाथक परत है। कचाए गए हैं पाथत पाथत। अतनी भर देखा थी बुढ़िया तो चिल्लाए लागत है सूतत बैठत कि ना छतरी आराम करत ही, तो ला आराम कर लिए दे बेचारी का। अब भतार काटो देवरान जेठान केकर हित हुआ है? हैं? जेठान होई के त हमें सारा काम धाम करे परत है और देवरान होई के कुछ नहीं करती। नहीं नबियली हुए भी घर में रही, ई ऊ। देवरा नहीं नबियली हुआ तो का मार डारी है। जेठनिया के कि बड़की पतोहिया के मारे हैं घरा भर मिल के। परेशान होइ गए हैं एकदम काम बूत करत करत। मन तो हमार इहे कहत है, ले जाई गोबरा भी दरसा में फेंक आई, ना आठी ना पाठी। फिर सोची तब बुढ़ंची भतार काटी चेक करे आई, तब का देखी, जब पथैबे नाहीं रही तो और चार गारी दियाई हमें पानी पी पी का, एकदम हमार जीव कचाएगा। कत्थू नाहीं छुट्टी है हमार कत्थू में। यो नाहीं है कि ला तनी बड़की जीजी लगे या ललका जीजी लगे या कहूँ बैठ उठ के तनी बोल बतुआई ले, तनको छुट्टिए नाहीं बा हम। यह गोबर पाथत पाथत जिंदगी हमार बीता जात है। अरे मोरे मैया, दाई जरा पूत छिन, नहीं, नहीं, ई तो बड़े जने हुआ, बड़े जने के गड़िया हुआ है। अरे, ई केका बैठाए के लइके जाता है पछवा? हऊ देखो कस चपटी बाटी। अरे दादा, रे दादा, ई तो मेहररुआ के देखस, ई तो कहूँ पुरबहिया त नाई हुआ है, पछवा चुरकिया वही के लागत है। हमें जान पुरबहिया हुआ है, हाँ, लेकिन ई बड़े जने के सथवा का करत ही? अरे रानी हमार करेजा, केका तू शर्मात हू? और टपक के बैठा, सीनवा से लड़ाओ हमरे पिठिया पे, बड़ा मजा आवत है सही में। और बताओ अपन जियरा का हलिया। अरे राजा, वो कतना टपक के बैठी बैठी तो हयन का हल जाई तहरे अंदर, हाँ? अब गड़िया पे हयन तो गोदिया में थोड़ी ना आ सकित है। अब कहूँ लाई चला सुनसान घाटा पे, वहीं तहरे गोदिया में कूद के बैठा आराम से, हाँ, वहीं सुकून मिली, ऐसे तो सुकून बिल्कुल ना मिली। लई चली था, लई चली था, घबराओ ना। यही नाते तो झूठ फूट बोल के निकल आए हैं घर से। कहन अपने रानी अपने करेजा से पहिले मिली, फिर कौनो बात। चलो, अब तुम खूब प्यार करब, खूब प्यार। हाँ, हाँ, चलो दादा, खूब प्यार करो, नहीं हमें खा ही आओ। चलो। हो ना, यह कुपुरबहा के आइब जाब है बड़की जीजी की यहाँ से। उनके यहाँ बोला चाल बंद है, दोनों जनी कट्टर दुश्मन हुए, कट्टर। आ हाई देखाओ, बड़े जने हन्ने लइके घूमत हईन। का बात है, का मसला है, कुछ समझ में हमरे नाई आवत है। या तो हम बड़की जीजी से कही, लेकिन फिर कही तो कैसे? कहूँ हम ही ना गलत ठहरी जाई, हाँ? कौन पता ऐसे बैठाई लिए हुए, मदद कर दिए हुए। नहीं, नहीं, बिना सोचे समझे, बिना विचार किए ऐसे केहू के ऊपर लांछन नहीं लगावे के चाही। तनी हमहू तो देखी कि आखिर पुरबहा बड़े जने के सथवा का करत ही। लेकिन गोबरा का होई, के पाथी हमारिया चली गयन तब बड़े जने पछवा। आ हुई गोबर सोबर आग लगे जरी जाए, हाँ? गोबर गोबर, इतना बड़ा देख लिहन सीन की हमार दिमाग खराब हो गए। आ जल्दी जान नाई जाब कि बात का है, काहे नाते बड़े जने पुरबहा के बैठा रही, तल्दी हमरे दिमाग में खुरापात चलते रही, चलते रही। तो वका शांत करब बहुत जरूरी है। आ नहीं रात के सोए नहीं पाई। तनी देखी तो कौनी ओर के लइके गए हैं पुरबहा के बड़े जने। हाँ, दूध का दूध और पानी का पानी वही होई, नहीं फिर राज राजे रह जाई। चलो दादा, काम कई के छुट्टी पाएन। अब ऐसा भी इतना दिन होइगा कि वो घरे घर दुआरियो नहीं दिए गए। का करी, छुट्टियां नहीं पावत रहन, लेकिन आज सबके उठ के सारा काम बूते निपटाए के ओकरे बाद में अब जाई था इनकन के घरे तनी बैठब उठब। जीव हमार घबराए जात है घर में दिन भर काम करत करत। हमरे एक ठो सखी सहेली हैं, हम ना चली जाई तो उनके सब ना आई हैं। ये चला तनी हम रही चली जाई, ललकी छुट्टी नाई पावा थी तो। हाँ, बझान रही हैं, जैसे लागत है बाराती के खाना पानी उल्टत है, न तही धई के। इसे उन्हन के तो अगुआरत अगुआरत थक जाब, लेकिन उन्हन ना आई हैं। हाँ, इसे आज हम ही खुदे जाइत बाटे। जाई बड़की जीजी देखी का करत ही, और दखिनैया देखी उ का करत ही, गुगुटारी तो और भुलाई जाती हमें, कबो यादे नहीं करती कि चला तनी ऐसा ही कुछ मांगे के बहाना, नहीं से घूमे टहरे के बहाना, ला तनी बार एक राउंड मार ले ललकियों की। हाँ, केहू नहीं सोचत हमरे बारे में, केहू नहीं। ई का हम देखी त है, ई बड़े जने पुरबहिया का बैठा के कहाँ लइके जात हैं? हम नहीं समझ पाई त है। ई तो हमन के जानी दुश्मन हुए ना, और बड़की जीजियो का कट्टर दुश्मन हुए, तो बड़की जीजी के दुश्मन, तो बड़े जने के दुश्मन, तो ई बड़े जने कैसे दोस्त बना के का बैठा है? और देखो पुरबहा के पकड़े हैं, जैसे बड़े जने उनका भतार, उमियर पकड़े हैं, चबत के बैठी हैं। और कहाँ लइके जात हैं? दोनों जने कहाँ जात हैं एक साथ है मोटरसाइकिल पे बैठ के? हम नहीं समझ पाई त। ई रस्तवा त गौवा के बहरवा जात बाटे ना, ई गौवा के बहरवा कहाँ लइके जात हैं? अगर कौनो काम रहत त गौवा के अंदर में रहत जौन होत तौन। ई बहरवा कहाँ जात हैं? हम नहीं समझ पाई थे। हे भगवान, कौनो अनहोनी नहीं हुए तो है? ऐसन तो नहीं है कि कहूँ बड़े जने बड़की जीजी का धोखा, नहीं, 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 ऐसा नहीं हो सकता है। हाँ, बड़की जीजी से बड़े जने बहुत प्यार करत हैं, बहुत प्यार। सही में अगर चली जाओ ना, तो बड़की जीजी यस बखान करे रही अपने मर्दे के बारे में, यस बखान करे लागे नी कि हमें सबके कान पिरा लागी सुनत सुनत, लेकिन उनके मुंह ना पिराई बखान करत करत। ऐसा नहीं हो सकत है, ई सब हमरे आँख के धोखा हुआ है। लेकिन हमें जाने के पड़ी कि आखिर का बात है, काहे दोनों जने साथे बैठ के और कौनी ओर जात हईन। हाँ, हमें जाने के पड़ी, आखिर हमार बड़की जीजी मित्र हुए और मित्र के साथे ऐसे दगाबाजी हम नहीं कर सकी, तो आँख नहीं मूंद सकित है सब कुछ देखते हुए। और वैसे भी सारा काम बुत घर के कइ लिहा है, केउ बोले चाले वाला हइये नाई है। ला तनी देखी तो कि इनका लोग आखिर जात कौनी ओर है और कहाँ जात हिन, का करे जात है। ला तनी पीछा करी तो, ये लोग के पीछे पीछे जाई कि आखिर देखी बात का है। तना दम लगाओ लड़का, लगाई, दौड़ा इन्हन के पीछे। जाए ना दियो अपने नजर के सामने से, इन्हन के पकड़ के रही, आखिर जात कहाँ है। चाहे जौन नहीं तौन हो जाए, पूरा जंगरा लगाई देबे। और अपने आँखी से देख के रहब कि आखिर ये लोग जात कहाँ है। आहि रे मोरे मैया रे दादा रे दादा, ई हम काव देखित रे रमवा, ई बड़े जने पुरबहा के साथे रोमांस करत है निया। ई पुरवा पिछवा रे दादा ई। बताओ ले हाल, अगर ना पीछे पीछे आए होतन, ना पछुआउतन, तो ई हम कबो ना देख पाउतन कि बड़े जने बड़की जीजी के आँखी में धूर झोंकत हिन, उन्हें धोखा दियत हइन। प्यार करे के उनसे नाटक करत हइन, असला प्यार तो वो पुरबहा से करत हइन, पुरबहा से। तो कहा कमवा कइके बहरवा निकरन तैसे नजरिया परि गए हमार। हाँ, नहीं हम देखो ना पाउतन, अब बड़की जीजी से कबो कहूँ ना पाउतन। बड़की जीजी से जिंदगी भर धोखा मन का जिंदगी बीत ही जात। आहि रे मोरे माई रे रमवा, माता जी, ई का हम देखित है कुला, देखे से पहले हमार अखिया काहे नहीं फूटी गए? जा हमार दादा, बड़े जने बड़की जीजी का इतना बड़ा धोखा दियत है, उनका कट्टर दुश्मन से प्यार करत है, रंगरलिया मनावत है यहाँ आए का। पूरा पीछे वाले दादा ही, बता ले हाल, गोबर पानी छोड़ के भागत चली आन पाछे पाछे। अगर ना अउतन ही है, तो ई कबो ना देख पाउतन कि आखिर ये दुइ जने करे का जात है। ई राज राजे रह जात, आ ई राज से पर्दाफाश होइ गया, आखिर देख लेन तो। अब बड़की जीजी के आखिर जौन पट्टी बना है, वो खोले के बारी है। अरे मोरे डार्लिंग, अरे मोरे राम। ले आओ, जतना चुम्मा लेकर ले आओ। तू प्यार करो, आ तहार मेहरारू नफरत। वही तू मटकनी भैंसिया कई बात करत है। हम तुहे प्यार करित है ना, बस यही में खुश रहो तू। हम तुहे जीव जान से ज्यादा प्यार करित है, बहुत प्यार करित है तुहसे, बहुत। हाँ, बहुत सुंदर तू हइये है पुरबहा। जब से तू हमरे ऊपर आई हू ना, तब से हम इतना खुश रहे लागे हन कि हम इतना केहू के साथे खुश उस रहित नाई है। तू हमें एकदम गज करे रहती हू, हमें इतना मजा करावत हू, इतना मौज मस्ती कराई दियत हू ना कि मार जियरा बहाल होइ जात है। बहुत सुंदर है, मना कहत है कुछ चुम्मा लियाई तुम्हें। ये तो मना मारो ना हमार राजा, हमार डार्लिंग, चुम्मा खुआ चुम्मा लिया, जतना मर्जी वतना। हाँ, बस हम यह चाहित है मटकनी के छुए छिड़के ना, तू सिर्फ हमार हो तो हमरे बन के रहो। हाँ, छुअत तो नहीं है ना मटकनी के, हाँ बताओ। जाए गुजार दे, मटकनी का किया जाए छुए छिड़के। जब से तुहे छुए छिड़के लागे तब से ओका हम ताकित तक नहीं है, ताकित है। कैसे रहत ही तारे सथवा, शक वक तो नहीं करती, हाँ? का कह के, का मनावे ले, का फुसलावे ले, बताओ? अरे, सिर्फ वही मन से गज किया ही कि मटकना तोसे हम बहुत प्यार करित है, बस तू बैठी रहो, काम बूते ना करो, तुम्हें निहारा करी, ई करी, वो करी। ओकरे बाद में जब कहबो करत ही कुछ ना, तो कह दिला हमरे बहुत कमजोरी लागत है, चक्कर आवत है, हमार तबीयत नाई ठीक है। और ओकरे बाद में अपन वो कहा ली कि हाँ, सही बात है, प्यार तो सिर्फ मन से हुआ था ना, तन से हुए चाहे ना हुए, मन से तू हमसे प्यार करे तो बस वही में हम खुश हैं। हाँ, ये कुल कह के हमने फुसला फंसा के रखे ही। और कौनो बात नहीं है, जानो, मन का रानी और तन का रानी तो सिर्फ तू ही हो हमार, और तू ही रहबू जिंदगी भर। हाँ, तो बनैबो ना करो, जहिया जान पाए ना कि तू उन्हें छुअत छिड़कत हो, प्यार मोहब्बत करत हो, तहिया तुम्हें हम लात मार दियब। हाँ, इना जानो, हमरे पीछे सब लाइन लगा है लड़कन के। जही हमार पातर जिस्म देखी, तही हमरा पल्लट हो जाता। तारे मारे रखन मुआ भैंस थोड़ी ना है कि अपन मर्द रहते दूसरे मेहरारू के साथे लट्टू भाई। ये तोहर नागिन सा शरीरिया, पातर कमरिया देख के तो तोहरे ऊपर फिदा है हमार रानी, हमार करेजवा। आहा। बस जौन चाही तो तौन हमें तू दे डारा, नहीं हमार देर होए लागी। मटकनी कही कहाँ रह गई इतना देर तक। आए हन वन्ने कती चूड़ी और साड़ी ले आए। का करी जब वैसन कुछ तो देत नहीं है तो साड़ी धोती दे के फुसलावे पड़ी। हमरे कती, हमरे कती का? हमरे कती नहीं सड़िया धोतिया लाए है? ये रानी, ऐसन कबो हो सकत है? तुम्हें कती हम 1000 रुपए के साड़ी लाई ही, हाँ, और अन्य कती 200 का। हम चाही तो उ साड़ी तू बिहान पहिन लियो, हाँ। ना, बिल्कुल ना। जल्दी तू हमरे काने में की नाकी में की कुल बनवाए नाई देते हो, तब हम साड़ी नाई पहिरब। हाँ, भगल गवाए साड़ी पहिरो नाई निक लागत। जब कुल बनवाए देबो तब उ साड़ी पहिरब, जान लियो। तब हम अपन पतली कमर तुम्हें दिखाई। ठीक है करिया, जब ऐसने बात है तो बिहान सोनार के जाई तब कह दी था कि यह गढ़ दियो, हाँ, हमरे रानी कती। हमरे बड़की जीजी के साथे इतना बड़ा धोखा हुआ था, हम नहीं देख सकी था, नहीं देख सकी था। चली था बड़की जीजी, सब कुछ कही था, सब सच्चाई बताई था बड़की जीजी का। तार काटो रंडिया, अपने दुश्मनों के मर्दा का फंसाई है बड़की जीजी का नीचा गिरावे के नाते ना, सब समझ में हमरे आवत है। ओ छिन्न गाड़ू पे ये भतार काटी मिली रही, इतनी नीक परिवार पाए हैं बड़की जीजी, इतनी अच्छी स्वाभाविक है, और नहीं छोड़ी, ये चुरकाहट से फंसी गई हैं बड़े जने। जा भगवती माई तुहन लूटा थाना और लेके। जिंदगी के सवाल, अगर हम ना बताइब ना तो फिर जान लियो, बड़की जीजी जिंदगी खराब होई ना तो ओकर जिम्मेदार सिर्फ तू हुआ ललका जीजी, सिर्फ तू। हाँ, होए दे हमें जिम्मेदार, लेकिन हमें बड़की जीजी से कहि लेवे दे। अरे, का है ये तोरे दुनन काई? का कहे का बताइबे तनी हमें? का कहे चाहत है आखिर? ए हमार बड़की जीजी, बड़की जीजी हो, कही तब है हमार बड़की जीजी, जैसे इतना प्यार करत हियो, जब इतना विश्वास करत हियो, जैसे अपने से भी ज्यादा अखिया मून के भरोसा करत हियो हमारे जीजी, वो तोरे अखिया में धूर झोंकत है, वो तोरे अखिया में धूर झोंकत है हमार बड़की जीजी, वो तुम्हें धोखा देता है। ई का कहत है ललका जीजी? ई तो हमहू कहे चाहत रहन बड़की जीजी से। हाँ, ऐसन तो नहीं ललका जीजी का पता चल गया है बड़े जने के बारे में? ए ललकी, इते काव कहत है, काव कहे चाहत है, घुमाए फिराए काहे बोलत है? तनी अच्छे से बता कि आखिर तोर कहे के मतलब का है? ए बड़की जीजी, हिम्मत तो नाई बा हमें कहे के, लेकिन तब हिम्मत जुटाए का ही तोसे का है। दिल पे पाथर रख के आई है, तू पाथर रख लियो अपने दिल पे, तब सुनियो। जीजी हो, तू ठेस पहुँचाए के हमें कौनो इरादा नाई है। तोहर घर तोड़े के, तोहर खुशियों में आग लगावे के हमार कौनो शौक नाई बाटे हमारे जीजी। बस हम तोहरे जिंदगी के बारे में सोचत हई, ई नाते आई तोसे बतावे। का बतावे आए कि तो भिलभिलाए ले, आ कि तो बताए दे, हम कुछ समझ समझ नहीं पाई था। हाँ, नहीं क्या, हमें बहुत काम पड़ा है। देख, हमार पति हमारे कत्ती साड़ी लाए हैं, चूड़ी लेके आए हैं, और सड़िया तो पहिन लिहन, और बोलावत रहे हो, "हे बड़की जीजी, हे बड़की जीजी," तो चूड़िया नहीं पहिर पाएन। तो बहिनी हो, जब बढ़िया से बताए खोई तो बतायो। अबही हम जाइत बा चूड़ी पहिरे, हमार आदमी हमरे बहुत शौक से लेके आए हैं, सुबेरे गए हैं, अब ये जाए के लेके आए हैं, तो हम जाइत पहिरे हुआ है बहिनी। हमरे पास टाइम नहीं बा अबही बोले बतुआए के, बाद में बताई जौन बताए खोई। ये हमार बड़की जीजी, तुहा शौक सिंगार बहुत करत नीक लागत है ना, लेकिन अब वो शौकवा सिंगार ना रहे, तब का हुई जीजी? तब नहीं सुनबो हमार बतिया? भतार काटो ललका, कुछ समझ समझ है कि नहीं है? हाँ? शौक सिंगार छोड़े हमार चली है। अरे शौक सिंगार जब छूटा था, जब मर्द नहीं रहा था। भगवान हमारा आबाद बनाए, हमारे पति सही सलामत रखे, तो काहे हमार शौक सिंगार छूट जाएगा? काहे ऐसे ते बोला था? काहे बोला था रे भतार काटी ललकी? हमार बड़की जीजी, तहार पति होके भी तहार नाही न हमारी जीजी, गुस्सा ना हमारी जीजी, सुन लियो, तहार पति पुरवैया के साथे उनके चक्कर चलत है, पुरवैया के राखे हैं हमारे जीजी, राखे हैं। ई का बोलत है रे ललकी? सोचे समझे है कि नहीं? ऐसे कुछ भी बोले चली जात है, हाँ? ई तो का बोलत है हमरे पति के बारे में? हाँ, बड़की जीजी, ललका जीजी सच कहत हईं। बड़े जने के साथे पुरबहा का अफेयर चलत है, वह आए हम तोसे बतावे, और वह ललका जीजी बतावे लागी। ई सच है हमारे बड़की जीजी, सच है। अरे हमारे माया रे दादा रे दादा। अरे बड़की जीजी, ई का करत हई तू? रुक जा ललका, तू का प्रसाद देत पाए? रुक जा, प्रसादवा भी लिए बिना ना जाए, रुक जा। अरे बाप रे बाप, भागा तो बड़की जीजी मारे कूचा लागे रे मामा मैया हो। गोरा गोरा गाल पे हाथ पंजा परी ना तो छप जाई। भागा, भागा ना, आज मैं घर वाले पहचान न पाई आया मैं। भागा, बड़की जीजी विधवाई गई रहता भाई। ललकी भतार काटी कैसे हमरे मर्द के ऊपर इल्जाम लगाए। रुक, रुक, आज तो हम छुआरा बनाई, रुक। मटका भैंसिया नाई काय। आग लगा जाई जा रे रामावा। माजी नाक दूधा मार फूटी करे बापाई। ललका जीजी बताई पान हम। अरे दादा यो। ना कवान मटकी भैंसिया का बतावे का जिंदगी खराब हो जाए, आबाद हुए। हमें मतलब है नहीं रखे के रहा। झूठा गाना इनकारी कई कहने आए के बतावे इनका जिंदगी सुधारे। मैं केहू बीच नाई फंसे चाहे आज जान गए दादा। अरे बाबा, आके दीदा फूटी करे रे मोबाइल, कुछ बिल गाता नाई मेरे दादा ही। अरे बाबा यो, चली नाई अभी अक्का अखिया फूटा है। दूसर का फोड़ दे, कौनो भरोसा नाई बा मटकनी भैंसिया। अरे ना और बतावे, और मार का फोड़ दी सखिया हमारे दादा ही। अरे रमा हो। ललका जीजी होशियार रही, भाग गई। हमारी बाल बुद्धि रंजन हम मार खाई गए नमवा। आहा, आहा। आज हम का गुट्टारो कभी ना छोड़ा बा। अरे, अरे, भतार काटिन रुक, कहाँ गए तोरे? चली ही हमरे मर्दे के ऊपर इल्जाम लगावे, इतना बड़ा लांछन लगावे। आ ये भतरा काटे लोग के लागत कि हम विश्वास करी, अब कब्बो नाई, कतई नाई। हाँ, हमें अपने मर्दे के ऊपर अपने से भी ज्यादा भरोसा है। हमार पति कुछ भी हुए, लेकिन हमें धोखा कबो नहीं दे सकते। इतना प्यार करे वाला पति ऐसे धोखा दियत चले ना, तो प्यार के ऊपर से विश्वास मनइन का उठ ही जाई। हाँ, तो हम अपने पति के ऊपर अपने से भी ज्यादा विश्वास करी थे। ऐसे चाहे जे चाहे जौन कह के चला जाए, हम मान लेब, कबो ऐसा हो ही ना सकत है, कबो नहीं। हाँ, हमार पति हमसे इतना प्यार करत ही ना, भतार काटो लोग के कहीं तबाह देख के जरत ही ना, मैं जरत कि काहे जिज्जिया के मर्दा इतना मोहात है, मानत जानत है, काहे इतना पहिरावत ओढ़ावत है, मुँहे निहारत है हरदम। इतना उमर होइगा तबो इतना मानत जानत है दोनों परनिये, लाव खुटमा डाल देई, दोनों के अलग कइ देई। हाँ, ये लोग झगड़ा लड़ाई करिहैं, मार गारी फौजदारी करिहैं, तो हमरे खुश रहा, मजा लिया। हम जानी थे टोला पड़ोसी मारा मजा लिए, और वैसे अथुम नहीं रहतिन, केहू खुशी देख के नहीं सजातिन। अरे ललकी दखिनहियन का हम अच्छे तरीके से जानी थे। हाँ, बहुत होई गए। हाँ, हम ऐसा बर्दाश्त करे वाली मैं की नहीं है। छोटी, हमरे प्रति केहू कुछ कही ना तो हम बर्दाश्त कर लेब, लेकिन हमरे पति के प्रति केहू कुछ कही ना तो हम बर्दाश्त नहीं करब। आँख दीदा मार के फुअर दियाब। का हुआ ललका जीजी, का आए बाटी? हाँ, का हुआ बोला? ये दखिनाही, दखिनाही रे, हम बड़की जीजी के ऐसे जिंदगी खराब होत नाहीं देख सकी थे, नाहीं देख सकी थे रे दखिनाही। का करी, मटकी भैंसिया तो हमरन के बाते पे विश्वास नहीं करे के सोचत ही। जब का विश्वास नहीं है तब का? कहाँ गए ना? ऐसन तो है नहीं कि कहाँ नहीं गवा गए। मार के तो भगाई दिस, आँख दीदा तो फोड़ दिस, कैसे तो मरहम मरहम लगवाए के आँख ठीक करेन। आज तो हमरे घर वाले पहचानी न पाइन कि हम आई हुई। तब बताएन, हाँ, कि हम आई हुई तार पतैया। अखिया दीदा मार के फोड़ दिया रही, कैसे तो ताकत ताकत बुलकत बुलकत आएन घरे दुआरे। अब का चाहती हो, हाथ गोड़ तुरवावे चाहती हो, हाँ? नाही दखिनाही, हाथ गोड़ तो नाही तुरवावे चाहित, लेकिन जिज्जी का कैसे हमरा सब विश्वास देवाई, कैसे का करा जाए, कुछ समझ में नाही आवत है। लेकिन हे दखिनाही, एक रास्ता हमरे दिमाग में बाटे, ऐसे अगर करा जाई ना तो बड़की जिज्जी को उ सच्चाई देखे के मिल जाई, जौन बड़की जिज्जी अनजान ही, उनके आँखी पे बड़े जने पट्टी बांधे रहे। दखिनाही, बड़की जिज्जी कौनो गलती नाही बाई में, जब उ पट्टी खुली तबे देख पइहैं बड़की जिज्जी अपने आँखी से बड़े जने के सच्चाई। हाँ, ई बतिया तो हम मानित है कि जब सच्चाई देखिए तब उनके आँखी पे की पट्टी खुली, लेकिन अब कैसे का करा जाए? ये दखिनाही, तो जैसे जैसे हम कही तो तैसे तैसे कर। हाँ, बस एक बार बड़की जीजी हमरन के बात मान लिया ना, ओकरे बाद में उ सच्चाई उन्हें देखे के मिल जाई, जौन बड़की जीजी अनजान है और देख नहीं पावत है। चल, चल ले दखिनाही, एक बार चल हमार बात मान के। हाँ, बड़की जीजी से कहा जाए कि बड़की जीजी तू ऐसे करो, और हमें विश्वास है कि बड़की जीजी जरूर हमरन के बात मनिहैं। हाँ, अनदेखा नहीं करिहैं, काहे से उनके जिंदगी का सवाल है। एक बार तो आजमाई सकत ही ना, एक बार अगर ई कइ लिहैं तो बड़की जीजी का सच्चाई, सच्चाई केहू नहीं छुपाए पाई, बड़े जने चाह के भी नहीं छुपाए पाई, सच्चाई सामने आई जाई। चल, चल ले दखिनाही, चल। सही कहा तू ललका जीजी, अब बड़की जीजी के जिंदगी के सवाल है, तो ऐसे तो हार नहीं माना जाई। चलो, एक बार तो देखा जाए ना, आजमाई के। ललकी दखिनाही, हे ललकी दखिनाही, कहाँ है रे तोरे दोनों मिलिन? अरे दादा हो, हमें कुछ देखात नहीं बा, कुल करिया करिया लौकत है। ललकी दखिनाही, हे बड़की जीजी, तुम्हें कैसे देखाई जब तू आन्हर होई गयू? तारा दिमाग की चोट लाग गई हमारे जीजी, अब तुम्हें कबो नहीं देखाई, तू अंधी होई गई हमारी जीजी, अंधी। हमार बड़की जीजी इतना हंसता खेलता परिवार रहा, दोनों जने खुश रहा अपने जिंदगी में। भगवान के नाई देख सजानिन छीन ली नखिया तोर। अब कैसा करबू खाबू जीजी, अब तो बड़े जने तुम्हें छोड़ दिए, तुम्हें अकेला छोड़ दिए, तोर किया करी धरी हमारे जीजी। अब का हुई, तोरे तो आँखी के रोशनी चला गई, चला गई हमारे जीजी। अब अरे ललकी दखिनाही, ऐसन तोरे काहे कहा थी? हम बड़े जने हैं ना, हमसे बहुत प्यार करत हिन। भले से हमारा आँखी के रोशनी नाई बा, तो का से? वो है ना, वैसे नाई, जब रोशनी आ रहा किया का, तब नाई कुछ करे धरे दियत रहिन, अब वो नाई करे धरे दी हैं। और अब तो करहु नाई पाइब, अब जो नहीं तो वो नहीं देखिए करी है, है ना तोरे बड़े जने, कौनो नाई बाटे। बस भगवान से ये शिकायत है, हमरे आँखिया के रोशनी हमें चुअल ली डवार। अरे दादा हो, अब बिन आँखी के रोशनी का कैसे जियब हम? तोरे बड़े जने का कैसे देखब हम? कैसे? हाँ, तब का ललकी दखिनाही, हम तो है यहाँ, हम थोड़ी अंधा होइ गए हन। हमार मेहरारू अंधी होइ गई तो का है? हम हैं ओकर देखभाल करे वाला, हम बहुत अच्छे तरीके से ओकर ध्यान दियो, कौनो बात नहीं है। भगवान के इहे मर्जी रहा तो इहे सही। हम अपने मेहरारू को पूरा ख्याल रखब ललकी दखिनाही, तो लोग बिल्कुल चिंता ना करो, हम हयन। देखे ललकी दखिनाही, देखे, तोर बड़े जने हैं, काहे से वो हमसे बहुत प्यार करत हैं। हाँ, उन्हें हमार बहुत फिकर है, चाहे केहू देखे चाहे ना देखे, तोर बड़े जने हमें जरूर देखिए, समझे? तोरे फिकर ना करो बिल्कुल, टेंशन लेके जरूरत नहीं है, हमार पति हैं हमरे साथे। नन भतार काटिन त झूठे परेशान होत हिन। हमार पति इतना अच्छा है, इतना सीधा है बेचारू, उनके ऊपर झूठे लांछन लगावत हिन, लेकिन कौनो बात नहीं है। आई गोड़े वोड़े गिरे लागी, तो हम शर्त लगाए दिहन कि अगर हमार पति सच्चा अच्छा निकला और हमरे पति के पुरबिया अरबिया के साथे कौनो अफेयर नाहीं निकला, तो तोहरे सब भतार काटो हमरे पति के ऊपर कबो लांछन ना लगायो, कबो अंगुरी ना उठायो। तो कहीं ठीक है, तो यही नाते तो हम मान गए, आन्हर बने हुए के नाटक करे लागेन, ये लोग के साथ दिए लागेन कि ये लोग के भी तो पता चले कि हमार पति कितना अच्छा और कितना साफ दिल इंसान है। अरे, अब तो हमार मजा ही मजा है। अब तो हम मलगुग्गा काटी, चाहे राती का, चाहे दिन का, चाहे संझाही, चाहे घर ही बोलाई के। अब तो हमार मेहरारू आन्हर होई गए मटकी भैंसिया। अब चाहे समनवे बोलाई के चुम्मी चाटी ना, तो या देख ना पइहैं। अब तो हमार मजे मजा है। अबहीं तो यक्के उंगरिया घी में रहा, पाँचों पाँचों उंगरिया हमार घी में जानो बाटे। अरे ददई हो, अब तो हमार बहार आइ गए, हमार मेहरारू आन्हर होई गए। चली था, ई खबर हम पुरबहा के दियई था। हाँ, थोड़ा उनके साथ रोमांस भी कर आई था। और वैसे भी अब कौनो फिकर तो रही नाहीं गए, कौनो डर तो नाहीं रही गए। हाँ, अब हमार मेहरारू समनवा से चली जाई ना, तो हम ना देख पाई। और हमार मेहरारू ऐसा नहीं कि दूसरे भरोसा तो कबो करी नाहीं। हाँ, काहे से हमार मेहरारू अपने से ज्यादा हमरे ऊपर विश्वास करत ही। ओकर विश्वास जौन हम एक एक बात बोल बोल कर ओकर दिल जौन जीते है ई। चली तो बा, चली था पुरबहा डार्लिंग से मिली था, थोड़ा रोमांस कई के आई था आराम से। अब कौनो टेंशन ना है, अन्हरी मेहरारू कहीं छोड़ी था। चली था हम। ये रानी हमार करिया जा, हमें कुछ काम याद आ गया है ना, हम जाए थे उहे करे, और थोड़ा तू आराम आराम कर लियो, बैठी रहो ना, अपन सोई जाओ कुछ देर, और हम आई था 2-3 घंटा ले, ठीक है? हाँ ठीक है हमार पति देव। देखियो बड़की जीजी, देखियो बड़े जने हंसत रहीन, देखियो कि नाहीं देखियो तू? हाँ बताओ पहले। और रही है तुअरे एकदम से, कहाँ हंसत रहीन रे हुआए? अरे जा हमार जीजी, तू आन्हर हुए के नाटक करे थे, पूरे नाहीं आन्हर होई जाए के। तनी उनके ऊपर नजरिया फेरती हूँ ना, तो देखती हूँ कि बत्तीसो दतवा निकाल के ही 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 करत रहीन। कुछ भी हुआ बड़की जीजी, हमें एकदम पता है कि वही पुरबहिया से मिले गए हैं, तब कहीं नहीं 2-3 घंटा लागी, हमें ना अगुआरी, सूत बैठ जाए जीजी हो, ये मौका हुआ। चलो चला हमार जीजी, बड़े जने पीछा करो, अब देखो दूध का दूध, पानी का पानी हो जाए, हमार जीजी बात मान लियो। हाँ ठीक बा ललका दखिनहा, तोहार हर बात माने के लिए तैयार ही, लेकिन हाँ अगर तोने झूठी साबित भई, हमार आदमी सच्चा साबित भई ना, तो फिर जान लिहो, जान लिहो, कब्बो हमरे मर्दे के ऊपर अगर अंगुरी उठाए दू ना, तो अंगुरिया मिमुअर के तूर देबे खट से। हाँ, हाँ, बड़की जीजी पक्का तूर दियो अंगुरी हमरन के, अगर हमरे उठाएन तो। लेकिन चलो हमार जीजी, ये मौका हुआ, मौका चौका मारे का। चलो हमार जीजी, चलो दूध का दूध, पानी का पानी आजे हो जाए। चलो ज्यादा दिन तुम्हें ई नाटक करे के जरूरत नाहीं है अंधा हुआ का। चलो जीजी, चलो पीछे पीछे ना तो बड़े जने गायब हो जाइए यार बाहर। हाँ बड़की जीजी, चलो देर ना लगाओ, जल्दी चलो हमार बड़की जीजी पछा में, तबे जान पाइबो उनकर राज। हाँ, हाँ, ठीक है, चल। अरे रानी हमार करेजा, तुम्हें का बताई, कही तह सोने पे सुहागा होई गए हो। का सुहागा होई गए हो, इतना खुश है, का बात है? अरे, ई तो बहुत खुशी के बात है डार्लिंग, बहुत खुशी के बात है। तोहर मेहररुआ आन्हर होई गए, ई तो सही में पूरा सोने पे सुहागा होई गए। हाँ हमारे रनिया, अब हमार तोहार मिलन बहुत अच्छे हुई। अब तो कौनो टेंशन नहीं, अब घरहूँ बोलाइब ना, आ तुम्हें चुम्मा चाटब तो नहीं दिक्कत है, ओका कुछ देखावे नहीं करी। हमरे सब समनवे ओकरे प्यार करा जाई, समनवे। कौनो अब टेंशन के बात नहीं है। सही कहो, अब तो चाहे जहाँ मिला भेटावा जाई, चाहे जहाँ चुम्मा चाटे लागा जाई, चाहे जवन कुछ करा जाई, हाँ, कौनो टेंशन फिकर वाली बतिया नहीं है। लेकिन ई ना होए केहू देखा तो जाए के कर दिया है, तब पक्का हो गई। हम केहू विश्वासवे नहीं करत ही, हमरे ऊपर बहुत विश्वास करत ही, चाहे जे कहीं का चला जाए ना, ओका खुदे पूछ पूछ के धई जाई, लेकिन अपने मर्दे के ऊपर बहुत विश्वास रखत ही। हाँ जानो, कौनो टेंशन फिकर एक बात ना है, बस अब तू हमें प्यार करो, हम तुम्हें प्यार करी, और कुछ दिन में हम तुमसे बियाह करके अपने घर में ले आई, और अनहरी जानू ना पाई। हाँ, तू हमरे पास हमेशा रहबू। हाँ, हमरे सब प्यार मोहब्बत हमेशा करा जाए, और ये अनहरी का एक कोने छोड़ दिया जाए, सिर्फ दुई कवर खाना दे दिया जाए, अपन बुतकी और सोई। कौन टेंशन है? तू हमार, हम तहार, हमार रानी, हमार करेजा। देखियो बड़की जीजी, हमरा सब झूठ नाहीं बोलत रहन, ना झूठ बोलत रहन बड़की जीजी, देख ले अपने आँख के सामने तू, देख लिया दूध का दूध, पानी का पानी। बड़की जीजी, अब तो तुम्हें विश्वास भा ना हमरा सबके बाती पे। आँखी मार के अखिया फोड़ दिए रही ना, लेकिन खुद नाहीं देखत रही, खुद अखिया खोल के नाहीं देखी। ई बड़े जने अंदरे अंदर तुम्हें कितना बड़ा धोखा दियत रही, तोरे साथे छल करत रही, तोहरे विश्वास के विश्वासघात करत रही। बड़की जीजी हो, देखो, देखो अपने अखिया से बड़की जीजी, कनवा से सुनो। हमरे सबके बात पे विश्वास ना करो जीजी, अपने आँखी अपने काने पे विश्वास करो। देखो, देखो कितना बड़ा धोखा दिया था इन तुम्हें। प्यार के नाम पे न छलावा करत रही, पति के नाम पे कलंक है बड़की जीजी, कलंक। अरे मोर भाई हो, हम ई कुल देखे से पहले पूरा काहे नहीं आन्हर होई, आन्हर ललकी दखिनाही। हाँ, जौन पति हमें इतना प्यार करत रहा, जौन पति के ऊपर हम इतना विश्वास करत रहे, जौन पति हमेशा हमार मुँह निहारत रहा, वो हमें इतना बड़ा अंदर अंदर धोखा दियत रहा। हम काहे नाहीं देख पाएन, काहे नाहीं? हे भगवान, कुल हम खाव देखी त इत्ते काव कुल देखावत है हम्मे। हमार परनवा काहे नाहीं निकाल लिए? हम ई कुल देखे से पहिले मर गए होते तबो ठीक रहत, पर ई कुल ना देखे के बदा रहत हम्मे। अरे बाप रे बाप, अरे मोरे माई हो, अरे रमा उठा ले हम्मे, उठा ले। हमार बड़की जीजी धीरज रखो, हार ना मानो हमार बड़की जीजी। अगर तुही कमजोर पड़ गई ना, तो अभी पुरबहिया अपने बस में किया ही बिहान के सौतन बन के चली आई तहरे घर में। तो बड़की जीजी हो लड़ाओ, लड़ाओ अपने हक के लिए लड़ाओ हमार बड़की जीजी, लड़ाओ। रोए काम नाई चली, रोए कौनो फायदा नाई बड़की जीजी, लड़े फायदा है अपने जिंदगी के लिए, अपने लड़कन बच्चन के लिए लड़ाओ, लड़ाओ जीजी। हाँ जीजी, दखिनहिया बिल्कुल सही कहा थी। अब मैं जानी दुश्मनी के नाते ज्यादा तोरे मर्द खाती आइल ही अपन जिस्म दिखाई खाई, अपन प्यार मोहब्बत दिखाई। तो जीजी हो, अभी हार माने के वक्त नाई है, अब लड़े ही काम चली। हाँ, ये भतार काटा होके उन्हें औकात दिखावे के पड़ी, उनका सही जगह दिखावे के पड़ी। हाँ, अपने मर्दे का एकरे चंगुल से छोड़ावे के पड़ी जीजी। लड़ो, लड़ो जीजी, चलो। ए पुरबहिया भतार काटी, तोका हमरे मर्द मिला रहा रे फंसावे का, हमरे मर्द मिला रहा। अरे राम, अरे मोर मैया, ई तो तोहर मेहररुआ हुआ हो। हाँ, हाँ, हमार मेहररुआ हुआ तो ई अनहरी कैसे ठीक होई गया, कैसे दिखाई पड़े लगा, हाँ, नहीं समझ पाई था। अच्छा, हमरे कैसे दिखाई पड़त हौ छिन्नगाड़ू? हम अंधा होए के नाटक करे रहे, नाटक। तार सच्चाई जाने का। पहिले तो हमें तोरे पर बहुत विश्वास रहा। ललकी दखिनाही जब कहिन तो ललकी दखिनाहिन के हम आँख फुआर दीहन मार मार के। लेकिन हम बहुत गलत रहन, बहुत गलत रहन। सही तो बात ई है कि तैं हमरे आँखी पे पट्टी बांधे रहे अपने प्यार के। जौन हम देख नाहीं पावत रहन तोर ई सच्चाई, तोर ई राज, जौन ते भीतरे भीतर ई पुरबहिया के राखे रहे। हाँ, होसे ओकर तोर चक्कर चलत रहा। अरे, ऐसन कुछु नाहीं बाटे हो, हमार रानी, हमार करेजा, ऐसन कुछु नाहीं है। केहू बाती तो विश्वास ना करो। अरे, का बाती विश्वास करे के रही क्या, जब हम अपने अखिया से देखी थे कि कैसे अपने गोदिया में का सुता है, का प्यार मोहब्बत करत है, यस बस। और कहते आन्हर होई गई, ठीक होई गई, अब वही समाना में हम प्यार मोहब्बत करत, तुमसे बियाह करब। या भतार काटो, उच्छिन्नगढ़ तुम भगवती माई, कुदावत हनावत लइके जाए। काहे ते हमरे मर्दा फंसाए? काहे फंसाए रे? हाँ, तो तुहे हम छुअड़ब नाई, छुअड़ब नाई तुहे हम। अरे दादा, हाँ, हम ना कुछ करी दादा, हम तोहरे मर्दा का नाई फंसाए, तोहरे मर्दा खुद हमसे फंसाए। ऐसन बिल्कुल नाई हो सकत है। तहीं आपन जिस्म जलवा दिखाए के बड़े जने के फांसे है। तो तुहे हमरा सब छुअड़ा नाई जाई, छुअड़ा नाई जाई तुहे हमरा सब। तो ऐसन मार पड़ी ना कि जिंदगी में भुलाबू नाई, फिर कबो कौनो मर्दे कुहर ना नजर उठाए के नाई देखबू। हाँ, जौन बड़की जीजी जिंदगी खराब करे चली हो ना, आ तहार मर मर के हमरे सब जिंदगी खराब कर दिया जाई। अरे बाप रे दादा, आज तो आफत आई गए। जा दादा, तू तो कहत रहे मार मेहरारू आन्हर होई गए, ई तो एकदम ठीक ठाक ही। अबे तक तू उल्लू बनावत रहो ना, आज तू ही का उल्लू बनाई दी। अब तो हमन का छोड़ी नाई, छोड़ी नाई रे दादा। अरे बाप रे बाप, अरे दादा, अरे माया, अरे ना मारो बड़की जीजी, ना मारो। अब कपाओ, कपाई पुरवैया का वो मर्द का नजर उठाई के नाई देखी रे बाबा। अरे बाप हो, अरे मुड़िया फूट जाए रे दादा, ना मारो हमें, ना मारो। ये हमार डार्लिंग, ये हमार जानू, ना मारो। अरे दादा, हाँ, हाँ, बहुत चोट लागत है। आइंदा ऐसन कौनो करम नाई करब, तोरे साथे प्यार मोहब्बत से रहबे। कब कौनो मेहरारू के हम नजर उठाए नाई देखब, हमें माफ कर दियाऊ, हमें माफ कर दे रे दादा, हाँ, माफ कर दियाऊ। यही लाइन तो अब पकड़े हो तहरे दुनो जने। आइंदा, आइंदा अगर कबो भी एक दूसरे का नजर उठाए के देख लियो ना, तो नजरिया निकाल लिया जाए हमरे तीनों जनी मिलके। जुरु पूता उच्छिन्न गाड़ू नहीं का, हमरे साथे धोखा, अतना बड़ा धोखा बड़की जीजी साथे। हाँ, जका प्यार करी थे ना, तका दिल से प्यार करी थे, जका नफरत करी थे ना, तका दिल से नफरत करी थे। आज से तुम्हार पति हो, लेकिन सिर्फ नाम के पति रहबो, काम के नाई। हाँ, तू का दहिजरू पूता हमें छोड़बो? हमरे सकल सूरत पे तू हमें छोड़त, हम तुहे खुद छोड़ी त तुहरे ऊपर हम खुद थूकी था। आज से तुम्हार पति रहबो, पर नाम के पति रहबो, काम के नाई। हाँ, लेकिन हाँ, जब हमार नाई हो सके, त हम तुहे केहू नाई हुए दियब। अगर केहू का नजर उठाए के देख लियो ना, त तहार नजरिया निकाल लिया जाई। ई तो तय है। हाँ रानी, ठीक है रानी, हमें माफ कर दो। ए पुरवैया, भाग, भाग, ए, काय हो, क्या हो रे? भाग, भाग, भाग दादा रे, हमार मेहररुआ निकाल लिया हमार परनवा मार मार के रे दादाई। भाग, भाग मेरे गोदियों में से भाग। भैया बाबू लोग, ई तो रोज का ड्रामा हुआ है, तो आप लोग के वीडियो अगर पसंद हुए तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करते जाओ। हंसते रहो, मुस्कुराते रहो और देखते रहो रिंकी कार्टून। वीडियो के हमार ज्यादा से ज्यादा बहिन भाई नात बात रिश्तेदार में शेयर करते जायो। आपका बहुत बहुत धन्यवाद होई।